का? का रोवत है इतना मारी? हाँ। ए पतोहिया। हाँ, आवत बा मम्मी तोहार। बतावला, मनई मनई बहुत कुछ कहिने आवत हैं। मनई त जवन नाहीं तवन कहिने आवत हैं। अरे तोहार पतोहिया आझिन बा, आझिन रहे। कभऊ न बिटिया बेटवा क मुँह देखे, आय? अरे भगवान देर भले केहेन, लेकिन भगवान घरे अंधेर नाहीं बाटे, आय? का हमरे नतिया नाहीं भा, आय? अब ऐसा देखा राड़ लोगे, हैं? तब का? हाँ, आ देख पड़ोसी झल्ल मारे। ए पतोहिया। का अम्मा? अरे हे देखा ताहू रोवत है नी। हरदम रोवत रहत हैं। हमरे ऊपर मूत दिहे सा। चला दादी, हम मूत देन त का? कपड़वा तेल ओल न डलबू, उनके मुड़े कपारे न धरबू त का होई, मूती न? का करी, कामेन काजे लाग रही था हरदम। अब तू हे अम्मा, हाँ? बहुत देवरान जेठान ताना मारिन हम्मे। मारा द ताना, भगवान नाहीं ताना मारेन ना, मनई भले मारेन, भगवान त देखत रहेन ना। भगवान त सबकर देखत हन, दे देन। हम सोचत है ना। हाँ। कहत रहे कि तोहरे ननद अवइया हइन, काजर देवई। हाँ। तब? ई काजर का होत अम्मा, हम ना अरे, जानी। तू ना जानबू, छट्ठी के लड़कन के काजर दई जात है। अच्छा। तब? रीत रिवाज हो का? रीत रिवाज अपने हियाँ का है। अच्छा। कि जब लड़कन होत हैं त छट्ठी के काजर दई जात है। तब अइहैं दीदी? हाँ, नेग चार देवई के परे, जवन कुछ मंगिहैं, जवन तोहे नीक लागे, तवन दई लाई दिहू बढ़िया चीज। ठीक बाटे, हम काहे ना देबे, खुशी के समय जवन जुटी बटुरी हम देबे। हाँ, नंदिन के नेग दे जात है, काजर लगाओ। जब फुआ आवत हिन, लड़कन के काजर लगावत हिन, त लड़का के महतारी अपने नंदे के नेग देत ही लड़का के फुआ के। अच्छा। तब। हे अम्मा, तब इनसे कह दी कुछ लेहे आवे, निक नेवर बनाए देई, और का नाम छठियो बाटे आज। काउ काउ बनत है छठिया पे? आ छठिया पर छवानी, पूड़ी, अवर जवन नगद चीज अवर बनाई सका, कुल बढ़िया बढ़िया चीज बनाई दे। हमें उतना पता उतना ना आवे, दीदी जब नेग चार लेइहैं, तब फोन कइ कह देत है, चली आवे, अपन नेग चार ले लेइहैं, अपन छठी उठी पुजाए तो फोन कइ दे। ठीक बाटे। कह दू कि आवा, अरे दीदी, छठियो पुजाए दे, अपन जवन नेग चार हमरे होई सके तवन दे ले दे भाई। ठीक बाटे, तब फोन कइ दी, चली आवे तब। फोन कइ दे। काजर उजर नहीं लगइहैं ना? आए, तब के लगाए, हम लगाउब? ठीक बा, तब आए जइहैं, सहिए रही। तब ले जो का कपड़वा बदल दा। ठीक बा, जात हूँ। हाँ, भगवान घरे देर भले रही, अंधेर नाई बाटे। आखिर हम दादी भवई के, हमरे नतिया भवई के है, हैं? लेकिन देश के माई लोगे जवन नाई जवन अखान बखान के धई दीन, उठान पथान कई के। चला भगवान तोहरे घरे हम अच्छा कहे रहे, जो निक कहे रहे, हमार घर उजरार होई गया। हैं? देख पड़ोसी अब झल्ल मारे। नदीगाड़ू जब भसोट ना रहत, का करे तब लियाए के आवत ह? अब का करी, देखते टयरवा खराब, तो कौन दिक्कत होई तोके? काहे ना टयरवा खराब हो जात, उधर चैनवा उतरे, चार जगह बैठाए के ले चला था, चार जगह उतार के ले चला, चार जगह पैदल डोलावत है। अब जानते हो पुरानी साइकिल सरवा होई पे ससुरारी वाले सारे एक गाड़ी ना देन, अब का अच्छा, बताई? सारे तो मत कहा, ससुरारी मार के ना तो हाथ थोबड़ा रंग देबे। अच्छा, नहीं, चला, तू चला। कहाँ चली? अरे, जहाँ चला तू। बेइज्जती कराए देता, अगर हम चाही ना, तो अपने नैहरे से तो है ना, देवाए देई बाइक। सही में? हाँ, लेकिन ज्यादा खुश मत हो, तार करतब नाई बा देवावे लायक है। अरे, मार सारे, का बोली? का? तू चला पहले, चला। कहाँ चली? ये चलबी घरा अपने, पागल। हाँ, तो हम जात है ना, तू टेंशन का लेत है? हाँ, चला। लेकिन वैसे भी हमरे घरे वाले बहुत अच्छा है, इतना बड़ मनई है ना, चार चार ठे तो फोर व्हीलर लगने में जात है हमेशा। हाँ, वो तो हम जानते हैं लगने में। का जानत है? ये तो अम्मा, ये का बताई तू? कुछ ना, चला। कहरत है जैसे बुढ़वा होई है या। मन कहत ही ढकेल के चली जाई अकेले। अरे हाँ, ढकेल देबू। एक ही बात कही? हाँ, कहा। अगली दाई गए रहे ना, तो इतना साड़ी हमार माई भौजी दिहे रहन, इतना दिहे रहन कि पूरा हमार पेटी भरान बा। और तो और अगली एक दाई और गए रहे ना, चार तल्लाहवा झुमका पिजड़ाहवा वाला दिहे रहन, इतना सुंदर लागत रहा। बस कर, चल रहा है, तू तो पता लागत है, ठीक हो? बतिया तू जवन चला देख लिया तू, हमार माई भौजी कितना हमें मानत ही। हाँ, हमें मत सुनाओ, तू रहा दे। हाँ, बड़ा आया। और तो और इतना सामान दे दे, मेकअप वेकअप के आयल पायल, चूड़ी, कंगन, बिछुआ, का का दे, का बताई। चला, चला। आवा। बहुत कुछ मिलत है हमरे नैहरे, खलके मत लेवा करा इसे। बतावा ला, कौनी बेला का हमार बिटिया चली बाटे, हाँ? अबे तक पहुँची नाई, न जानी कवन गाड़ी घोड़ा धरे हईन। उहै अइहीं रेवत खेवत कजरई लगावे के बेला दका, हैं? साँझ होय चली। अब बतावा रे हो, तवन से कवन बेला ये करही आवे में? हे भगवान हो, हम त एकदम परेशान हो। ई के मारे हम सोचत रहे, बिटिया नियरन बियहब, लेकिन हमरे ये बुढ़ऊ न विदेश बियह देहेन हमरे बिटिया के, अबहू में 6 महीना लग जात सोलगावे जाई। नियरे रहते त हमहू कबहू अपन मनु कहत त चली जाइत बिटिया, देख ताक आवा करित, लेकिन अब का बताई, कुछ समझे में नहीं आवत बा। इतनी दूर का रास्ता, का जानी केस परै, केस ना परै, इतनी दूर का चली हैं रे, कौनी बेला का। हे भगवान, अच्छे अच्छे से चली आवतिन, अपने घरे दुआरे हियाँ पहुँच जातिन। का कही, हे राम हो, हियाँ सरसों बर्रे कुल पीटे के धारी बा, सुलगावे जाई, एक झउआ काम हमरे जीव के बा। अब बतावा हम कब ले पीटब, एक आवा छठियो हवई, केतना हम करी राम। इही में सरसइयो बर्रैया उधिरान बाटे, इही में हमार पतोहियो। बतावा ला। पहुँच या, देख ला, चार चार ठे। हे भगवान। नमस्ते। आए, नीके रहा बिटिया, दूधो नहा पूतो फला। बैठ बिटिया, बैठे रे। अरे माई, तू तो लंगड़ कर देबू हमें सब। नाही बिटिया, सरसइया छटकत है। का बिटिया, नीके रहा भाई। का भुइयाँ बैठावत हो, बेइज्जती करावत हो बैठाई। तो का अब घरे बाप तो जनते ही रहा 2-4-10 दिन ना। ए मेहमान, तख्तवा बैठा होता भैया। तख्तवा पे हम नहीं सोचे, फिर ई लो रखी बैठ ले। कौन दिक्कत है? दीदी आई गयो। अरे, अरे, नमस्ते, नमस्ते दीदी। अरे, जरा और? और बढ़िया बा, ठीक बाटू? अरे, तू नीचे बैठा है, चला, चला। कजरे लगावे के बेला पे एकदम आऊ, जल्दी आए हो तो तुम्हें पोवे पीसे के पड़त ना, तबे लेट आऊ। तो का करे? ओकरे घरे काम ना आए रहा, खनखनाए लागू है। कजरे के ना होना, इस पूछा ना दिक्कत से, का हम तो जा दे, टेंशन मत ले रहो कि इनसे कह के गाड़ी देवाई दे। ना हो, वो खड़ जड़ैया से लेके आवा। सही में, सही में? देवाई दे, टेंशन मत। चला जल्दी करा, कजरा लगाए दे, टाइम ये चला जाए। खाना वाना बनाबा पूरा? कुल बनाए नहीं, हम तैयार कई भाई, कब्बे से अगोरत रहे, आ तो हम अगोरत लागू ना पावत हमरे बेटा। इतनी पति दुब्बर हऊ, पता न कैसे लड़किया होई, सरवा हम इतनी मोट के है, आज तक एको लड़किया होई ना। जा बिटिया। हाँ, बतियावत है। कहत रहे मेहमान। हाँ, तब और? और ठीक बा, तोहरे माई वही बाटिन खाले? हाँ, सब ठीक ठाक बाटे। सरसों उरसों पिटान कि नाहीं अब? सरसों सरवा इतकी ने रोग लग रहा, का बताई? सरवा सरसइया सही ना जाम। अरे भाई, हमार तो जाम ही रही। हाँ। जाना भैया। हाँ। चला मेहमान, अब बैठा, पानी सानी पी ला। हाँ। हमरा आज के भैंसिया कोयर ना आए, कजरो लगावे के टाइम होइ गई बा, बिट्टी जात गई लगावे। हाँ, चला तब। चला। हाँ। चला वहीं खटिया पर बैठा, जाना। हाँ, ठीक बा। चला। अरे राम हो, हमार भैंसिया रड़वा दिन भर खाए बदे चिल्लात रहत है।